चश्मा लगाए हो, ई हमार बुढ़िया जेके ऊपर लपटिया जात है ना, अपनी ओर कई के रहत है, कई के। अब तुहका बिना बचाए लिहे चैन का सांस न लेई, तुहका बचाई के रही। मने तो का चाहत है, का चाहत है, छल्लैया ना बचाई अपने बिटिया का, ना बचाई, ना बचाई तो जुड़ाई जाई तुन्हन का करेजा, जुड़ाई जाई, ना रही तो हमार बिटिया। अरे नाही सासू अम्मा नाही, हमरन का काहे बुरा लागे? अरे तोहार बिटिया होए तो हमरन का ननद होए ननद, चाहे केतना हमरे लोग के छाती मूंग दाल डाले, लेकिन हमरे लोग का ना बुरा लागे। एक मनई गलत होए तो सब गलते रही, हम लोग चाहे जेतना बुरी रही, हम लोग बचावे कोशिश करबे अम्मा। देखत है भैया ई नौटंकी। प्यारे प्यारे भैया लोगन, बहनी लोगन, आप सबन से रिक्वेस्ट है कि जौन है वीडियो का ज्यादा से ज्यादा देखें, लाइक करें, शेयर करें और जो वीडियो पे नया हुए वो वीडियो का सब्सक्राइब जरूर से जरूर करें और अपने हाथ से प्यारा प्यारा कमेंट जरूर कमेंट बॉक्स में लिखें। मम्मी, मम्मी ना मरो, मम्मी ना मरो। नानी अम्मा के मरे दो, हमका बचा लो नानी। नानी हम लोग का बचा लो, अम्मा के मरे दो, हम लोग का बचा लो, हम लोग ना मरबे नानी, बचा लो नानी। नानी अम्मा हम ठंडिया में छुछू कइ दिया, हमरा बहुत डर लागत है नानी, हमरा बहुत डर लागत है अम्मा, हम ठंडिया में छुछू कइ दिया। नानी, हम्मे बहुत डर लागत बाटे, हम्मे बचाई लो, मम्मी पगलाइ गे बाटी। अरे हमार बच्चा, हम काव करी, काव करी? जौन तोर माई बाय ना, जौन तोर माई हरदम पट्टवा काटे रहत है। इहे जियरा कहत है ना कि जौन है एका बरवा जौन छोटवा खोले रहत है, वका पकड़ के खूब अच्छा के झलुआ झूली। करे त हमार बतिया काहे ना मानत है? का चाहत है आखिर, का चाहत है? काहे लड़कवन का लइके मरे जात है? हेलो, हाँ, नमस्ते कलुआ पापा। हेलो, नमस्ते कलुआ पापा। नमस्ते, नमस्ते कलुआ के माई। त कहाँ है? ई जंगल के स्कूल देखात बाटे रे। अरे ये कलुआ पापा, तुसे का बताई, हमरे घर में बहुत जंगल बिहार होए लाग बा, बहुत ज्यादा नौटंकी होए लाग बा। जंगल में ना है, रेलिया के पटरिया पे है, पटरिया पे। का कहे? रेलिया के पटरिया पे का करे गए है? कलुआ के माई कट के मरे गए है। ना मरे, ना मरे कलुआ के माई, हम तो रड़ुआ होई जाब। कलुआ के बारे में सोच, कलुआ का होई? ये बड़की भौजी। सुनत बाटिउ, सुनत बाटिउ बड़की भौजी, अगर वहाँ है तो सुन ले बड़की भौजी, हमरे दखिनाई के ना मरे दिहिउ। देखा काव कहत बा, कट के मरे गए है, कट के मरे गए बाटी, न मरे दिहिउ भौजी। काहे दखिनाही का करे पगलवाए है? काहे ना पिछवा वाला कैमरवा कई के देखाई देते बहिनिया कुन के करतूतवा? काहे ना देखाई देते कैमरवा पिछवा कई के? देखाई दे, देखाई दे दखिनहिया। हाँ? हम ना मरे जात बाटी कलुआ बापा, रुक जा, रुक जा, तनी पिछवा वाला कैमरवा करा त देख ला अपने बहिन का ड्रामा, तोहर बहिन का करत बाटी। हम कुछ ना करत बाटी, रुक जा, अपना ड्रामा देखा अपने बहिन के। अरे बाप रे बाप, ई कुल का हुअत बाटा, ई कुल का हुअत बा? अरे चंपवा, चंपवा, ई कुल का हुअत बाटे? ये चंपी, सुन तनी हमरे बरियन देख, ये चंपी। ले देखा, देखा, रोज ऐसे हमरे घर में ड्रामा हुअत है, कितना नौटंकी, कितना ड्रामा हुअत है, ले देख ले आज अपने आँखी से। ऐसा लागत बा ई घर घर ना हुए, नौटंकी खाना खुला बाटे, नौटंकी खाना। जा दखिनाही, तू बचाए ना पावत हो, हमार बहिनिया मर जात बा, मरे जात बा, तू खड़े होके लखत हो, बचाए ना पावत हो। जा दखिनाहा, जा बचावा जल्दी से, हमरे बहिनिया कैसे मरे ना दिया। अरे कलुआ पप्पा, तू हूँ ऐसे है, उनके माई तो न बचाई ना पाए, तो है बड़की भौजी और ललका भौजी बचाई ना पाए, हमरे कहे में मनिए, काहे के तो कई बेर कहे हम। अरे ए अम्मा, अम्मा, ए अम्मा, ए बहिरी अम्मा। हाँ, हाँ, का बा बेटा, का भय? अम्मा, तू ऐसे खड़ी है मुँह बाए, और जौन ओका जाके बचावे के ना चंपवा चंपिया का, ऐसे जाके गए बा मारे, अब इल्जाम केकरे पे जाए, केकरे पे जाए इल्जाम? हमरे ही सबके तो आए इल्जाम, वहाँ कुल अपना गए बा अपना, और ओकर से चाटो लड़कवन का लइके गए बा। जा मार के लइके आवा दू चार सोटा, ओका लइके आवा जल्दी से। सही कहे बाबू, तै आज सही कहे, तै हमार अखिया आज खोल दिए। आज हम इनका गोड़बो तोड़ब, मुड़बो फोड़ब, रुक जा तो। आज हम इनका कुल निकाल ले, जौन इनका करीना ऐसे बिगड़ गए बाय ना। आ जा हमार लल्ला, आ जा तू, चलो तू कह दे किनारे। कहित बाटे, कहित बाटे चंपऊ, अगर तू जौन 2 मिनट के अंदर अंदर इसे ना चलो ट्रेन में आवे के पहले ना, अब्बे तोहार झोटिया हम पकड़ के उखाड़ लियब। बच्चा तोहरे लोगन यहीं रहा अपने मामी के लगे, यहीं हैं तोहरे मामी लोगन, यहीं रहा। हमार बच्चा बहिन कौन दुनिया देखे बाटिन, यही उमर में कौन गलती के सजा जाए मर जात बाटिन, तोहरे सबन यहीं रहा। हाँ नानी, हमरे बहुत डर लागत बा नानी, हमरे लोग का बचाए लो नानी, बचाए लो। हाँ नानी, हाँ बहिन, हम मरे ना चाहते नानी, हमार मरे का ना मन करत बा, लेकिन हमार मम्मी जबरदस्ती लइके गए रही नानी। हमरे मम्मी का बचाए ला नानी, हमरे मम्मी का बचाए ला। हाँ बचवा, तोहरे मम्मी का आज बचैबो करब और घरा चल के कड़बो करब। आज कुल उनका वगाड़ लेब, वगाड़। यही मामी लोगन के लगे तोहरे सबन रहा, और जाई हम उन्हें बचाए ले, ओके बाद हम उन्हें बताई था घरे चल के। हाँ माई, हाँ मार, सही कहे, चंपिया ना बहुत चर्बिया है, चर्बिया आज ओके कुल गार ले, कुल झार ले। काओ जिज्जी, मने बुढ़िया बचाए लाई जाई ना, ट्रेनमा देखो केतना नगीच आइ गे बाटे। अब बहिनी का बताई, राम के भरोसे बाटे। अब बूढ़ा लड़कन के बचाए लीन, चंपक बचाए लिए तो बहुत बढ़िया रहत है। छोड़ दे अम्मा, छोड़ दे, हम जिए ना चाहित, हम मरे चाहित, हम मरे, हम्मे ना पकड़ अम्मा, छोड़ दे अम्मा, हम्मे छोड़। नहीं जानत ना बाटी, अब तहूँ का गरियावे लागल, छोड़ दे माई, हम्मे छोड़ दे। अरे दादा रे दादा, लागत है बुढ़िया भतार काटी बचाए ले, बचाए ले ओका चंपावा का। अगर चंपावा बच जाई तब तो हमार खैर नाय। का बताई कहाँ जाई, जब तक नहीं चंपावा बाझा है, जा तब तक हम भाग जाई अपन बोरिया बिस्तर बांध के। चला बूढ़ा, इन्हें लेके घरा चला, ओके बाद में बहुत चर्बी आई है, इनका चर्बी निकारा जरूर, ये बहुत ज्यादा बिगड़ चली गए हैं। तब करे मोटकी पतोहिया बिना इनका चर्बिया निकारे पसाई ली है ना, हमहू के चैन ना नहीं, बहुत ज्यादा बिगड़ गए हैं। घर के बात घर में ना बहरे तक निकार दिए हैं। आ, ई का हुआ था बड़की अम्मा? मेला वाला देखे जा रही का हुआ? अरे ये कल्लू, ई तोहर जौन बुआ बाटिन ना, ये कम ना बाटी, तनको कम ना बाटी। मेला वाला देखे ना गए रहन, गए रही ना टरियने के नीचे, गए रही लड़कन बच्चन का लइके मारे, मारे गए रही ना। अरे ये कल्लू का बताई, अपने घर कुल मनेवे कलाकार बाटिन। ए ललका बड़की अम्मा, तब तू चुपचाप रही हो, मारे के नाई तुम्हें सोट वही सोटा। ये कल्लू तू चुपचाप रहा, बूढ़ा गुस्सान है, इनके गुस्सा चढ़ा बा, अब्बे मरिया घरा चल के देखे तमाशा। चुप करो तू, चुप करो, चुप करो, देखो, पट्टा हो, अब्बे चलबे घरा तू इतना मरबे सोटे सोटा। ना अब्बे तुम्हारे लोग का मार के बहाए देबा त हमारो नाम चंपा नाही, हाँ नहीं तो। ए चंपा, तू का मरबू, तू का मरबू, घरा एक बेर चला तो अब्बे देखा, हाँ तुम्हें सोटबे सोटा मारब। तू लड़कवन का गेदहरवन का का मरबू? बहुत कला होई गे बा तोहरे, बहुत कला। पहिले जौन है अपने नाम 5 बीघा खेत करैबू, ओके बाद जौन है लड़कन का लइके जइबू टरेने का आगे मरे, तोहरे बहुत कला उधराए गे बा। चला अब तोहरे कला के मार के मरहम पट्टी करी थे हम, मरहम पट्टी। नानी, हम मम्मी साथ घरिया बने ना जाब, हम यही नानी के यहाँ तोहरे संग रहबै। वो मानी मानी संग रहबै, नाना संग रहबै, लेकिन हम अपने मम्मी के साथ ना जाबै नानी। आज हमरे इतना डर लाग, इतना डर लाग, जैसे लागत रहा अब हम चड्डिया में सुसु कइ दिए, हम जाब ना नानी। हाँ, हाँ, का करे जइबा नानी घर छोड़ के? तोहरे सबन छोड़ के चला जइबा त हमरे सबन का फैलहरा होइ जाई। अब तोहरे सब कहाँ चाहत है कि हम सबका फैलहरा हुए? अरे का करबा, जौन नसीबे में लिख उठा बाटे, तौन कहाँ टले के बाटे। तोहरे सब रह जाई फैलहरा के, हमरे सब रही सकियत में परेशानी उठाई के। देखे अम्मा त नीक ना कहिए हम्मन का बचाई के, पछताबे अम्मा त बहुत ज्यादा पछताबे। ए पट्टा, ये उधर काटो, जाई के वहीं अपने घरे मरू, हमन के घरे ना मरे के बाटे, जा वहीं अपने घरे दुआरे मरा मुरा। खाई पूत के कमाई मरी बिटिया का गारे, तू हमें कमाई खियावत है, खियावत है तू हमें कमाई के, ऊपर से हमरे ऊपर इतना धोप जमाए है, हमें के यहाँ मरबू, जब वहीं अपने सास ननद का, अपने लड़कन का, गेदहरन का लइके वहीं अपने ससुरारे मरा। अरे तू हमें ना जानती हो, हम बहुत कम कलाकार ना हई, हमारा नाम रूपमती हुए, रूपमती। हाँ, हाँ, तब का? तू कम कलाकार थोड़ा भाई हो, कभो पतोहियन खातिर, तो कभो बिटियन खातिर। यही लायक तू भैया है, राम करे तू ऐसे रह जाओ।